चुअत पसीनवा, एसी लगवाई दा, एसी लगवाई दा, गर्मी ना सहाला बलमु बेनिया डोलाई दा। अरे चुअत पसीनवा बलमु एसी लगवाई दा, एसी लगवाई दा, गर्मी ना सहाला बलमु बेनिया डोलाई दा। बहरवा केतना लूह चलत बाटे, एकदम जान लो कि रहाइस नाई बाटे, चाहे बहरवा हुए और चाहे घरा में हुए, एकदम गर्मी के मारे कहूँ नाई रहाइस बाटे। यही गर्मी में आई के बहरे हम बर्तन माजत हई। अब बताई द्या का करी, हमार काम केहू दूसर थोड़ी ना करी, करे के बाटे हमही का, चाहे लूह बहे चाहे आन्ही बहे। अब केहू और थोड़ी ना बा कि आई के हमार काम कई देई। भौजी, ए भौजी, भौजी हो। अरे बहिनी, तू आई गयू? फोनो ना नाई की, कहीं बतायो नाई कि हम आवत हई, आई गयू। चला, बहुत बढ़िया भा, बहुत अच्छे समय पे आयू, आई गयू तो। ए भौजी, एक बात कही, इनका जनवा यही नैहरवे में रहत तोहरे ही लगा, तो का करी, हम कहन कि जहाँ जनवा रहे वहीं शरीरियो कई देई तो ज्यादे सही रहा है, यही के मारे लिया लायन। अब जहाँ जनवा रहा वहीं शरीरियो होई गे, बढ़िया बा। तो जब जनवा शरीरिया यहाँ बाटे तो फिर हम वहाँ अकेले का करित रह के, यही के मारे हमहू चला आयन है ससुररिया में। हम कहन हमहू चला जाई, तनका घूम आई। कौनो बात नाई बाटे नंदोई जी, बढ़िया किहा लिया के लइके चला आया। बहिनी हमरे हमें बहुत मोहात ही, बहुत मोहात ही, यही के मारे वहाँ रह नाई पउती। चला अच्छे समय पे आया लिया के लइके। ये भौजी, एक बात कही, कहत रहन है कि हमें आमे का चटनी बहुत मन कहत रहा खाए के, कब बनाई के खियाई देबू? अरे हाँ, काहे नाई नंदोई जी, काहे नाई खियाई देब? लेकिन तो हमरे अमवा अब की असो फरा नाई बाटे, लेकिन कौनो बात नाई बाटे, कहूँ ना कहूँ से जुगाड़ कइके तो हम तुम्हें चटनिया खियाई देब अमवा के, तू टेंशन ना ल्या। एक काम करा, तब तक तू हइये बर्तनवा माज ल्या, और बहिनी तू जाई के गोबरा पाथ ढारा। तोहरे दुनो जने फटाफट ई काम करा, जाई हम अमवा के जुगाड़ कइके चटनिया बनाई देई जल्दी से। ठीक बाटे, हम जात हई, फटाफट काम निपटाए ले जा। आई गया तो हाथ बटाओ तोहरे लोगन, बहुत बढ़िया बाटे। ए बड़की दीदी, ए बड़की दीदी, वो जौन है समनवा अमवा लौकत बा, वो तोड़ ले, तोड़ ले जल्दी से। हाँ, तूरत हई, लेकिन कुरवरियन ताका की है ना, केहू लौकत औकत तो नहीं बाटे, नहीं केहू आई जाए, हम लोगन तूरत रही। हाँ, ताकत हई, केहू नहीं लौकत बाटे, तूर। अरे, ई कौन लड़कियां हईन जौन हमारे अमवा तूरे आ हईन? मने हो देख ल्या, का रे हे लड़के का? पेड़वा तोर दादा लगाए हईन का जौन तूरे आ है अमवा? का बड़की माई, तोहार अमवा पेड़वा हुआ? हमरे घर के समनवा बाटे तो हमरे पेड़वा हुए ना, ना कि दूसरे के हुए। बड़की माई, बस दुई चार ठी अमवा ले लेवे दे, ओकरे बाद चली जाबे। एक्को ठी नहीं तूरे देब अमवा। चल, भाग यहाँ से, भाग, दुनो मिला। जेका देखा तेका ई हमरे अमवा पेड़वा में से अमवा तूरे आवत है। इतना सब्जी आम फरा रहा, लेकिन ई गौवा का कुल लड़कवा लड़किए हैं, राम जाने लबेदा बहाए, डंडा बहाए के कुल तूर तूर लइके चला गइन। लेकिन अब हमहू है, अब यही रहब, खटिया पे बैठ के रखाई, देखी तो केकरे दम बाटे के आए के तूर के लइके जात है अमवा हमार। जब देखो तब तूर तूर लइके चला जात हैं, सब्जी आम तूर लइके चला गइन। अब ये दुई चार छह ठो बचा बाटे, उहो नहीं छोड़त हईन। अब बैठ के यही रखाइब, तब वही लागे बचिए। बहिनी एकदम जू पाका कइ दिए हैं जू। मैं सोई गया भैया मारे गरम के, मैं सोई गया भैया मारे गरम के। ससुरो हमारे बहरा से आवे, ससुरो हमारे बहरा से आवे, डोलावे लागिन बेनिया मारे दया के, डोलावे लागिन बेनिया मारे दया के। मैं सोई गया भुइया मारे गरम के, मैं सोई गया भुइया मारे गरम के। जेठऊ हमारे बहरा से आवे, जेठऊ हमारे होई, और के रही। सुने रहन तोहर तबियत खराब बाटे, तो यही मारे चली आएन हाल चाल पूछे खातिर। हाँ बहिनी, खराब तो रहा है, अब बा आराम बा। वैसे काकी, का भय रहा है? तोहर पतोहिया तो कहत रही है कि उल्टी दस्त बहुत तेज हमरे बूढ़ा के चलत बाटे। तो मने सही बाई बतिया। आ काकी, तनकी घामे में ध्यान देवा करा, पानी वानी कमी होइ जाता तबे ई कुल हुअत है। पानी वानी तनी जम के पिया करा। और यहाँ दुपहरिया में बहरा ना रहा करा, घर में रहा करा, एकदम लूह बहात है। तो वैसे मनइन के तबियत खराब होइ जाई, तू तो बूढ़ पुरनिया है हो। हाँ बच्चा, का करी, हमहू सोची तो घर ही में रही, लेकिन ये चार ठी आम बाटे, वही पीछे एकदम जान लो कि पूरा गाँव जुटि गए हैं। गाँव कुल लड़किया बिटिहनी जौन हुअत हिन, तौने आँख लबेदा मार मार कुल तूर के लइके चला जात हिन। एको बचे नाई पावत, वही ये चार ठी बाटे, वहू पीछे लाग रहत हिन। एक मारे ही बैठ के रखावत है, और का करी। ए काकी, ये हम कहत रहन है कि हमरे ननद नंदोई यहाँ हइन। तो बहिनी, तोरे ननद नंदोई यहाँ हइन, तो ओसे हम्मे का? जा खातिरदारी भाव करा, पानी दाना द्या, आ बढ़िया बना बना पकवान खियावा, तो हम का करी? ए काकी, उ तो हम करबे करब, लेकिन तो कहत रहन है कि हमरे नंदोई का चटनी खाए के मन कहत रहा है आमे के, तो इहम से चार ठी अमवा दे दिया तू। अब की हमरे फरा नाई बाटे, यही के मारे इतना सांसत होत बाटे। ढेर नाई है, एक झोपदवा जौन अगवा बाटे, इहे दे दिया काकी। इही में तो इतना अधिकार होइ जाई चटनी। अच्छा काकी, रहा दिया, तू बैठी रहा, हम खुदे तूर लेत हई। खाली तू बताई दे, हम जाई के तूर लेत हई। बस ढेर नाई तूरब काकी, चारे आम तूरब। अरे ई का मोटकी, मने हो देख ले, मुँह से हमरे एको लफ्जवे नाई निकरे पाए, और जाई के तूरे चढ़ी गई पेड़े पे। अरे काकी, हम जनते हई तू हाँ करबू तो का करे बूझे पछोरे जाई, एक मारे हम कहला तूर लेई। नाई, हम हाँ नाई करब, चार आम का एको आम नाई दियब। चला नीचे उतरा, यहाँ आओ, यहाँ आओ, किनारे आओ। मने हो देख ल्या, कुछ कहब ना सुनब, जाई के चट्ट से तूरे लागी। एको आम छुइयो ना, नीचे उतरा। मने हो देख ले बहिनी, हमारे हाल चाल पूछे आ रही हैं कि आम तूरे आ रही हैं, आम के चक्कर में आ रही हैं, लेकिन तो मिल गए ना हम, तो अब का करें? अरे मोरे राम रे, चार ठी आमे खातिर बूढ़ा ऐसन बोलत ही। जा, ए तारे अमवा पेड़वा में इतना आन्ही आवे, इतना आन्ही आवे ना, कुल अमवा झरि जाए, अमवा गिरे तोरे ऊपर भराई जाए, तबे नीक रही। चार ठी आमे ताई ऐसन बोलत ही। एना भतार काटी ने और उधरान रहा थी, जौने ओरिया से देखो तौने ओरे थी, अमवा पीछे लपटियान ही, आए आए पहुँची हैं। ये दीदी, जल्दी जल्दी तूर ले, धीरे धीरे, बुढ़िया हरियन ताकतिया। हाँ, सही कहत है, तैं सही कहत है। तो ध्यान दिए रहे, हम तूर के लइके भाग चली जल्दी से। देख लिया, देख लिया ई लड़िकन का। अरे का बताई दी ना, भक गया तो ना, हरदम हरदम चला आवत है आम पेड़वा के तरह। यहाँ से हिले वाली नहीं है, चली यहाँ से। जाई दादा, तनका खेते टहरी आई। दुलहिन, या दुलहिन, दुलहिन, तनका हरिया ना हो तो। का हो बूढ़ा, का चिल्लात हो? कहत ये रहन दुलहिन कि तनका ही बैठतियो अमवा पेड़वा तरा, ये अमवा रखौतियो, हम जाई तनका खेतवा टहरी आई तलक से। यो गन यूं आयन, तो खाली बैठी रहे हैं। हाँ बूढ़ा, घर में इतना काम बाटे, कुल काम छोड़ के हम ये आम रखाई, अब बस ये रही के बाटे। मने हो देख रहे हम अपन काम करी कि तोहरे आम रखाई। बस जाते हैं और औते हैं, यही बैठा तनका देखा। हे दखिनाही बहिनी, हमरे ननद नंदोई यहाँ है न, तो तनका चार ठी आम दे देतियो। अबहिन आ रहा ना तो तोहरे बूढ़ा हमें खदियार दी हैं। तो देखन बूढ़ा तोहरे हरियन जात तो हम फिर से चली आए न। हम कहन देखी दखिनाही है कि नाई है, और उन्हीं से मांग ले, मिल जाई। अरे बड़की जिज्जी, तमे पूछे वाली कौन बात है? हाँ, जैसे तोहार ननद नंदोई, ऐसे हमार ननद नंदोई। जाई के तूर ले आमवा। ठीक बा बहिनी, तूर लियत हई। ना अब्बा तोहरे बूढ़ा जो तो आ जइहें तो चिल्लाए लगिहें, लेकिन तोहरे कहे के नाते हम तूर लियत हई बहिनी। तू बहुत दयालु हऊ, दयालु, लेकिन तोहर बूढ़ा बहुते खड़ूस हैं, राम जाने, बहुते खड़ूस। अरे मोरी राम रे राम, मने हो देख ले, हमरे जाते खान फिर आके लटकी गए अमवा के पेड़वा के तरा। मोटकी भैंसिया नहीं उतरे, उतर जल्दी से नीचे उतर। हे बूढ़ा, हम्मे ऐसे ना बोला, पूछ के उतर चढ़ा ना, पूछ के, जाने कि नहीं, ऐसे नहीं तूरे जायन है अमवा अपने मन से। अरे मोटको, जब हमसे नहीं तोहार दाल गला, तो तू हमरे पतोहिया से मीठ मीठ बतुआए के अमवा तूरत हो, नहीं उतरी गयो? चली जा यहाँ से कल्ले से, चली जाना, ठीक नहीं खाई अब। अरे बूढ़ा, चार ठी अमवा दे देबू तो पेड़वा में अमवा घट नहीं जाई, दे दे बड़की जिज्जी के। यहाँ से भागत ही मोटको कि नहीं भागत ही, कि हमें डंडा उठावे के पड़ी? चली जा कल्ले से यहाँ से, ये कहाँ बनाई दिया। आजा बूढ़ा, तोरे आमे के पेड़े में आग लागे जाए। अरे बाप रे बाप, हमरे बूढ़ा बड़ी कट्टर हैं, बड़ी कट्टर हैं बहिनी। देखी, चार आम नाई केहू के देवे रही कि चार आम दे। मनी साइत आए बाटे, मन कहत चटनी वटनी खाए के, मुरब्बा उरब्बा खाए के, अगर चार आम फरा बा तो दई दइहें, केहू घट थोड़ी ना जाई। लेकिन बड़ी खड़ूस बूढ़ा बा हमार बहिनी, का करी बहिनी, चुप्पे चुप्पे जौन दे पाई तो दे पाई, तो इनके देखत तो एक आम नाहीं दे मिली, चाहे जौन होई जाए। तो बहिनी, लियत है विदाई यही के साथे, मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।